रुक बे यार, काहे लड़त है? ए, ए। का भो प्रधान, का भो? No, no, no. अरे सार मिल गा रे। का रे सारे, वो जे प्रधानवा बेहोश होइ गा तो ओकर चखना देके भाग गया यार। मेरा सार चखना नहीं, चकमा दे के भाग गया सारे। अरे उहे पर। के हा हो, तू ई का करता हमरे जमीनिया में? पेड़ लगाते और का हो? ई कौन पेड़? ई हमार जमीनिया, हियाँ पेड़ ओड़ ना लागे कौन यार। तहार जमीनिया है? हमार जमीनिया है। हमार जमीनिया है यार। कौन तहार जमीनिया है? कौन है? तोहरा जमीन हियाँ से है जी, हियाँ से है हमार यार। ये पेड़ से जाता है यार। हमार ये पेड़ सुधारे से है यार। अरे यार। पेड़ दुबारा छुआ बात है। ई पेड़ ओड़ लागे होगे ना। का बात? एका उठाओ, जाते रहो। का करता हो ये? ई का करता यार, हो? हमें अपने जमीन पेड़ लगावत है यार, का? नहीं यार, ई हमार जमीन हटे यार। हमार क्या यार? रुका रहा, रुका रहा, रुका रहा, रुका रहा। प्रधान का फोन लगावत है, अभी ना होता है। लगावा जल्दी, हमरे जमीन में यार, हेलो। पेड़ लगावत है। हाँ, पेड़ यहाँ पे नहीं लगाते यार। यार, तनी से। आवा, जल्दी आवा। आवत तहाँ हमका भैंस खोले के हम जात है। आवत तहाँ बहन देखा। एका छुबे उतारा जे बताए त हमार जमीन जाते। का सारी। के सारन के लड़ाई चक्कर में हमहू फंस गए। कहाँ नहीं कहाँ से आए लड़ा था। इतना मेड़ होइ गई जहाँ आई के सब। अगर अबकी प्रधानी जीतो सबसे पहले यही बनवाऊँ। मारिस करी हाथ तोड़ के बाहर किसी। एक तो सारे गांव लड़ाई से मार जू भी आएगा, ताई ताई बात ही लड़त रहेंगे सारे का। कहो, ए, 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 रुक बे यार, काहे लड़त है? ए, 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 ए। कहो, तू अभी रहेगा, हम प्रधान के मारबे तू? अरे यार प्रधान, हम तोका नहीं मारत रहे, ई सार हमका यही तरह मारे रहन, ओका त हम तुका उदाहरण देत रहे। अरे उदाहरण ना नहीं रे भाई, हाथ मार शांत रहा, बता काहे बिना तू लड़त है यार हियाँ? अरे यार प्रधान जी, अपने जमीन पेड़ लगा, इनका कौन दिक्कत होत है? तो हाँ, का समस्या बताओ यार। अरे यार प्रधान, हमार जमीन वहाँ हुआं से आया और हियाँ हमरे जमीन में पेड़ लगावत है यार। सही तो कहा था यार, हुआं से एकर जमीन है तो हियाँ पेड़ लगावत है, तू कहे ना। अब यार प्रधान जी, तुम्हें के पक्ष बोलत है यार। अरे यार, जौन सही है, सही है प्रधान, हम है, तू है यार। अरे यार, तो हुआं से हमरो तो आया ना। कहाँ से हुआं, हुआं से एकर लौंडे गया, तू ओके पेड़, जमीन में पेड़ लगावत है। प्रधान, इलेक्शन के समय आएगा है, पाँच वोट हमरे क्या क्या है? अरे यार, एमा वोट के कहाँ से बात आएगी? हम ये लड़ाई करवाया, तू यार, लौंडे यार, वोट के बात ना लावा करा यार। ठीक है, इलेक्शन आवे वाला है, देखे का कइ लेत तू। अरे यार, जा देख रहा, तू हमारा कुछ ना उखाड़ पाऊबा। तहार देखी, तहार। अरे जा, तू हमारा कुछ ना उखाड़ पाऊबा, जा यार, लौंडे की जमीन है, तू जा। ठीक है, तहार बताई थी। तुम्हारा कुछ न उखाड़ पाउबे, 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 तुम्हारा कुछ न उखाड़ पाउबे। अरे बतौबे का भया, मुडा बास ले खड़ा बाटा, कुछ बतौबे का भवा? अरे यार प्रधान, ये तोरे अरहरिया खेतवा के पिछुआ से ना भागत जात रहे, इनका दोनों के पकड़ के लावत ही हम। ई साहब पूरे गांव के रीति रिवाज के बिगाड़ के धई दे बाटे। अरे यार प्रधान, पहले सुन। चुप सारे का। ई सार पूरे गांव की इज्जत माटी में मिला दे बाटे। No, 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 no. ई का करत रे? तुहन तो यार प्रधान कहा था, ये इज्जत माटी में मिला दे, वही गए होए, हेरत है। अरे माँ, का मतलब, ई सार पूरे गांव नाक कटाए दे भाई। का यार प्रधान झूठ बोलता है? तुहार नकिया साफिन दिखात क्या? अरे यार, हमारे कहे के मतलब, ई सार पूरे गांव बेइज्जती कराए दे भाई। एक काम कर, ई लड़की जीवन बर्बाद मत कर, एके दोनों शादी कराए दे। ठीक है प्रधान। का भरे तोहका बनी? प्रधान तो प्रधान ही नहीं। ये खास मारा भाई, गिर गया भाई। मारा भाई, दिमाग ना ठंडा हो जाए सारे। सुबह सुबह ऐसा मजाक करत है। नहीं विश्वास आया हो, देख ले। का भा प्रधान, का भा? बेहोश हो गया था। लागत है प्रधान बेहोश हो गए, जाई जल्दी कतौ से पानी ले आई। इतनी गर्मी में पानी कहाँ से लाई यार हम? एक तो प्रधानो ससुर बेहोश हो जाती बार बार। Idea. Oh, no, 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 no. इतने में प्रधान होसाइन जइहें। का जान पइहीं ई का वाय? अरे पनिया बड़ा नमकीन नमकीन लागत है। प्रधान नदिया से भर के लावत है। ठीक। का होता है? और हम दोनों कहाँ गए रे? वो इन दोनों तो भाग गए, भाग गए पानी लावे गए। अरे यार, ओका देख नहीं पाया। अब हम का देखी, पानी लावे गए रहे, तू बेहोश हो गए रहे हैं। अरे यार, चला, ज्यादा दूरी न गए, चल भाग। चला, चला, चला। Oh, no, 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 no. अरे सार मिल गए रे। का रे सारे, वो जे प्रधानवा बेहोश हो गया तो ओकर चखना देके भाग गया यार। मेरा सार चखना नहीं, चकमा दे के भाग गया सारे। अरे वो है प्रधान। अरे, तू का हमारे मेहरारू भगा के रहन है? का प्रधान भूल गया हो एक दिन बात? का भूल गए? ओई दिन पैसा दे दे के पक्ष बोले लग गया हो, अपने जमीन में पेड़ लगावत रहे हैं। का कहत रहा, ओई दिन कुछ न उखाड़ में तहार। यही बार एक सब कुछ करी, तोहार मेहरारू भगाए लाइन। बस, आज से गाँव दिखा ना पड़े। तू कहाँ जा गया?